का। तनी मार दिखावा। हाँ? मार दिखावा। अबे इतना मारे टाऊ। तनी हमरे समनो मार दिखावा जानी। काट दे। हमहू तो मार दे। मार दू थबरा। रुक, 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 पकड़ा बाबू के। का बने लौटे? पाइप के सामान चुरावत रहे। हाँ? अरे, काहे मार रहा है? अरे, सारे नहीं के। अबकी दाईं सरसों बहुत बढ़िया जाम बा। ई सरवन कवन चनवा खोट खोट लइके चला जात हैं सारन। हमार तो दिमाग खराब होइ गई बाटे। हम जाइत है दूसरे वाले में खोट खोट खाइत है, आपन बचाइत है, लेकिन सारन दूसर कौनो आए के हमारे ही खोट के खाई ले जात है। का बताई, हे देखा, उखिए उखिए तो एकदम खंखार होइ गई बा। मारे हन पूरा उखियो के एकदम खंखर कई डाले हन सारन। का बताई, एकरे मतलब हम एको दाईं खेती देखी ना आई तो एकदम नुकसान हो जाए हमार। का बताई हम, लागत है अब हमका रखावे के पड़े। हाँ और का, अब रखाउब, नाहीं तो एको बचई न पाए। ऊख ऊख सब देखत है एकदम तोड़ टार के एकदम खंखर कई दिए हैं। और चना ओना देखत है रचो जैसे जामइन ना है, जैसे गाय चरे है छिनार आए के। और यह देखा पियरवा जना सही ही बाटे, पियरवा के खोटे। चला चलते ही रखाइत है। एक काम करी, आपन त खेतवा रखौते यही, अपने पड़ोसी वाले बथुओ खोट लेई। हाँ, वो काहे से बोए हैं, अरे का कहतन बेचे खातिर, अगर देख लेथन त ना बहुत बिगड़ा छे। खोट ले चुप्पे से देखे न पावे जौने। हाँ। बथुआ के साग खाए में बहुत मजा आवत है। एका खाए खून बाढ़त है और बुढ़वा के लिए बहुत फायदे की चीज है ई। बुढ़वा खाथन जवान हुई जाथन आ लड़के खाथन ना पहलवान हुई जाथन। खोट ले जल्दी जल्दी, नाहीं तबहे देख लेही त चार बोली बोलही हमका, कहीं बुढ़ाई गया तोहरे लाज शरम बा ना चोरी करत है। एक काम करी, अब जाई आपन चनवा देखे आई, नाहीं त हम दूसरे काम चोरी करत ही, के जान दूसर के हुआ हमरे काम चोरी करत ही। हाँ। चना खाए में बहुत मजा आवत है भाई। ये यार बड़ी एकर पोल्लवा है। जेकर चना है देखे न भाई, मैं बड़ी मार मार रहे हैं, दौड़ाई दौड़ाई मरी हैं। 25 साल आए रहे हैं, मारे हैं दो तीन कंटाप और वही सब बदला है जवन आई चना खोट के चुकावे। अरे सरवा, ई कवन है? आ हमार चनवा खोट खोट खात है। रह जात आज इनका ससुर को बहुत बकायदे बझियाऊ। कवन है रे हमार चनवा खोट खात है? रह जात सारे बताई छ ससुरौ नहीं के। रुका सारे काहे भागत है? रुक जा तोहका बताई सारे नहीं के। रुक जा सारे तोहका बताई छ ससुरौ नहीं के। रुका सारे नहीं के। अरे सरवा, ई तो आज बच गए। जा सारे, आज तो तोहका हम छोड़ देत ही, लेकिन दोबारा देखाई गया ना, तोहरे सारे गाड़ी में डंडा डाई दे। सारे नहीं के। तो वो है इतना बुढ़वा था, कहाँ सार बहुत मार पकड़ दे। बाटे तो नाहीं देखात नाहीं बाटे। चनवा खोट लेई, नाही उखिया तोड़ लेई। सरवा बुढ़वा चनवा खोटे दिए तो नाहीं, चलिए आज पहले ऊख तोड़ ली बाटे नाहीं। चना तो रोज खोट खाई थी, पहले खोट कर देती। अरे सरवा, ई कवन उखिया खरखरावत है? रह जा देखी तो। अरे मोरी माई रे, ई तो कौनो हिला बा। रह जात निकले दे। ससुराऊ नहीं के, का रे? तोका के कहे से ऊख तोड़े के? अरे दादा, हम ना जानत रहे तू इहाँ बाटा। का रे सारे, हम ना रहत तै हमार ऊख तोड़बे? हाँ, तै हमार ऊख तोड़बे और हमार चना खोट के खाबे? तै सारे नहीं के, रह जा, तोका बताई था। हियाँ आओ पहले, हियाँ आओ। सारे नहीं के, के कहे से रे तोका ऊख तोड़े के? हमका देख पहले, हमका दे। दादा, छोड़ दादा। चल सारे, तोहरे घरे पहले तोहरे बाप से ओरहन देई, तब बताई। घरे जिन चल दादा। नाही, चल पहले। चल सारे, चल। चल तो बताई तू। चल तो बतावत ही, चल। ए तो साला लड़के इतना आवारा होइ गया है, कही तो भैया कोयर बलवाई लेवा करा, तब जावा करा घूमई। नाही ससुर भैया ना आवारा होइ गया है। गेड़ासा ससुर ना चोक कइ पउतेन। हाँ, निकलत बा बढ़िया। चला ससुर, तब बताई। चल सारे। हम चल पूरा बाल डाउ। अरे नहीं के चोरी करबा, हाँ? चोरी करबा? ए का सारे, कौन हमरे बेटौना मारता है? का हो दादा? हाँ? केस हमरे बेटौना मारते हैं? इनसे पूछा केस मारता है इनका? ये हमरे काम करे हैं ऊख तोड़ई। ऊख तोड़े गए रहेन? हाँ। अरे राजू, एक ऊख तोड़ लेहेस, हाँ। तो लौटक हमरे मारबे तू? और का मारब न त का इनकर पूजा करबै? तू सब बोई ना सकते है ऊख, हाँ? ना बोउब। ना बोउबे? ना बोउब। तो अगर हमरे खेते में आइ गेन त ना ऊख तोड़े, इनकर हाथ गोड़ तोड़ के बैठाई देब इनका। तनी मार दिखावा। हाँ? मार दिखावा। अबे इतना मारे तो। तनी हमरे समनो मार दिखावा जानी। मार दे। या, हमहू तो मार देहे। ले बे, ऊख ले, लेके जताई। तू हमका मारे है? मारब ना। देखा एकर नतीजा का होत है। का होए? होए का, देखे तू? उखाड़ ले, जौन उखाड़े रहे, ठीक है, कि डेराई नाई। काहे नाई डेराता है? नाई डेराई यार। कैसे ना डेराबा? अरे ना डेराब तोरी के नाई ने। हाँ। ढेर देखे। अपन लड़के सुधारे ला, जान ना रहे कि नाई तू। लड़के हम सुधार लेते अपन, लेकिन तू मारा कैसे ओका? हाँ मारे, हमरे वाले में चोरी करे आन तब मारे उनका। हमका नाई बताई पाया कि बेटवा तोहार चोरी की नाई, हमरे ऊख तोड़े आए। तोहका बताओ, तू का कइ देबा ओकर, हाँ? तब हम मारी तोका। ओका मारते? हाँ। अबे सुधार पौते नाई है, ओका मारते तू। अबे ना सुधारब ना, जब ओका तू ही नहीं सुधारत, हम का करे सुधारी? अही उनका सुधार देब, जौनी दिन हाथ गोड़ तोड़ब ना, वो अपने आप सुधर जइही। अरे यार, तू का कइ लेबे आ? बहुत कुछ कइ लेब। कुछ ना कइ पउबा, ठीक है? बहुत कुछ कइ लेब। ए, देखा, कलरवा फाँस जिन लगावा, ठीक है? तोहार बाप ना खाई। हाँ, कैसे ना लगाई, हाँ? कैसे ना लगाई? ये सारे छोड़। गटइया पकड़बा ना, चापा ठोकरा पकड़ के ना, मर जा बाप भाई। तू हमार कैसे गटइया पाया? हाँ भैया, तो कैसे यार? अरे यार, लौटा हमारे ऊख का तोड़ लेस, ओका मार देन घिसिया घिसिया के। हाँ, घिसिया घिसिया मारता दादा। घिसिया घिसिया नहीं मारे है। हाँ, कैसे मारे है तू? अबे सिर्फ ऊखी नूखी मारे रहे हैं। हाँ। अगर अब दोबारा आइ गेन ना, उनकर हाथ गोड़ तोड़ के बैठाई दी। अरे, तो ये ऊखी भी तू हाथ गोड़ तोड़ देबे? और का? अरे, तो इतना होता है तुझसे यार, फालतू में लड़ा है। कबहूँ हम अपने वाले मुँह अरे यार, सुधर जा ना, जौन दिन मूड खराब होए ना, तोका हम दुनिया से उठाई देब, ठीक है? अरे यार भैया, तुसे राजू एकदम पगला है, गाँव तुसे रहा चाहता। नहीं, देखा क्या कैसे बात अरे यार, पहले ये देखा दादा, तू अपने घरे चला। गुंडाई ना करा, ठीक है? चुप रहा, हम समझते हैं, तुहूँ गुंडा है, तुहूँ गुंडा आदमी है, चला जा अपने घरे। हाँ, ठीक है, लेकिन इनका सुधार ला बचाई। हाँ, तू सुधर जाए, सुधर जाइए। हाँ, ठीक बात है। तू अपन काम कर, तू अपन काम कर, राजू, तुसे राजू। अरे यार, हम कोर बालत रहे। इनका देख ले भाई। अरे हाँ, देख ले यार, जा। देख ले तू यार, बांध यार, भैया यार, जा। ज्यादा किचिर पिचिर करबा ना, चापा मर जाबे यार। ए, हमार ऊख तोरे हन ना, एकर तो बदला हम लेब जरूर। हाँ, पाइप जी उठाई ले जाई। कैसे हवना भरी साइकिल में। बहुत मीठ हुआ है। ये बहुत ज्यादा बनत रहेन है, अपने आप को बहुत लगावत रहेन है, हमसे बहुत रोबात रहेन ना। लइ जात ही, अब इनकर पाइप के लेके चला जाबे। साइकिल में हवना कैसे भरी? अरे, ये तो हमार पाइप ये लागत है। रह जे जाई घरे देखे तब इनका बताई थी। कोयर तो बाल ले, अब एक काम करी, संझा ज्यादा होइ गया है, बाजारे चली, पहले हवा चेक कर ले। हवा कम बरुआ, पहले पाइप, अरे, चलो यहीं पाइप ये रख रहे, का होइ गई? निरहुआ चला गवा, आई नहीं अबे तक एको गाँव घरे। कबे कहाँ गा रहे? घरे ऊख चुगत रहे। ससुर बाजारे जाए के हाय, करे पाइपिया का होइ गई? उहे हम तोसे पूछे जा रहे, पाइपिया अपन कहाँ बा? पाइपिया हमका का पता, हम जात रहे बाजारे, जो ना है, देखा तो है ही ना, भी रखे रहे। हुआं रखे रहा? हाँ। अब जो ना आए रहे ना? हाँ। वो नहीं लग गया देखे है। तो मांगे ना आए? हमका का पता, अपना उहे हमारे पूछे। पूछे आए रहे? हाँ। चल सारे पहले ओकर लेके आई। चला। उनका आज हम बहुत पेलब, उनका एक हुक तोड़े हमका पेले रहे ना, आज को हमारा पाइप लगे, उनका इतना पेला पेला सही हो जाए। हाँ, चल। खुंटियो। चल, आज इनका ससुर के ना। हाँ, पकड़, पकड़, पकड़। मार दू थपरा। रुक, पहले रुक, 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 पकड़ बाबू। का बने लौटे? पाइप के सामान चुरावत रहे। हाँ? अरे हे, काहे मारते हैं? अरे, सारे नहीं के। ससुर के नाती, तू हमार पाइप चुराई ले, हाँ? अरे यार, छोड़ दे यार भैया। छोड़ दे नाई, पहले ई बताओ, सारे हमार पाइप ही काहे चुराई के लाए ताई? अरे हमार ऊख तोड़े रहन त का करी हम? अच्छा, तोहार ऊख तोड़ लेने, 1 रुपये के ऊख तोड़ लेने, तू जवन है 450 रुपये के नई पाइप खरीदे है, पहले लेके चला जाते हैं तू। 1 रुपये के ऊख रही है? हाँ, नाही, 10 लाख के ऊख रही तोहार। चला जाए दे, छोड़ दे, कहीं तोका सबका नाइट बहुत मारी थी। छोड़ देते हैं? यार भाई, ये मारा कि नहीं यार? मार सार दुई पाइप खींच के। अरे यार, छोड़ दे। चल, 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 चल घरे चल। सुधर जा। सारे के ना, चल ताई, देखावत मार डाउ साले तोका। ससुर पाइप लग जाता है। सारे हरामजादा। इन्हन सारे हमारे ऊखो तोड़े, ऊपर से मारता हुए हैं। जाए दे।